सब भैया और बहनियन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से आप सबके एक नई कविता के साथ स्वागत करत ही। हाँ, आज कुछ स्वास्थ्य पहले से बेहतर है, यह लिए आज एक नई कविता के साथ आप सबके स्वागत करब। तो ओके शीर्षक है कठिन समय। कठिन समय तो खैर सबके चलते है, कौनो न कौनो रूप में सब परेशान हैं। वही पे आज के हमारी कविता आधारित है, तो आप सबका प्यार मिले। ऊबो ना तनिको देखि विपति, ऊबो ना तनिको देखि विपति, एक बात गाँठ मा बाँध लिया। ऊबो ना तनिको देखि विपति, एक बात गाँठ मा बाँध लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। ई जीवन है ओ जीवन मा, ई जीवन है ओ जीवन मा, सुख दुख के आवा जाही है। अपने अपने मा सब परेशान, अपने अपने मा सब परेशान, ई तोहरन खातिर नाही है। हँस के लड़बो तो जीत मिली, हँस के लड़बो तो जीत मिली, हर हाल मा इतना जान लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। ऊबे ना फुर्सत मिले भाई, ऊबे ना फुर्सत मिले भाई, औ मुँह फेरे जिम्मेदारी से। हर बखत पे रोब ठीक नाय, हर बखत पे रोब ठीक नाय, अब निकर चलो लाचारी से। अब बखत के संकट ना मानो, ई बखत के संकट ना मानो, ई बखत परीक्षा जान लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। हिम्मत ना हारो मर्द अहा, हिम्मत से तनिका काम लिया। कुछ इनकम कम है, हाथ तंग। समस्या सबके साथे है, इनकम, चाहे वो घरे के आर्थिक स्थिति हुए, चाहे प्रदेश, देश, पूरे विश्व के आर्थिक स्थिति हुए, उ डावाडोल भया है। ये कोरोना काल में पिछले करीब 6 महीना में पूरी तरह से ध्वस्त होइ गया है सबके सब आर्थिक व्यवस्था। आगे शब्द वही पे यहाँ ध्यान दीन जाए। कुछ इनकम कम है, हाथ तंग, तो हाथ सिकोरी के काम लिया। कुछ इनकम कम है, हाथ तंग, तो हाथ सिकोरी के काम लिया। खूब फैलाया आपन गोड़ भाई, बात के ताई है। फिर फैलाया आपन गोड़ भाई, पर चदरा के लंबाई तो जान लिया। खूब फैलाया आपन गोड़ भाई, पर चदरा के लंबाई जान लिया। ई कठिन समय है यही समय, ई कठिन समय है यही समय के आपन गैर पहचान लिया। हिम्मत ना हारो मर्द अया हिम्मत से तनिका काम लिया। सब जने भैया हिम्मत से काम लीत जा। ई समस्या, ई थोड़ी बहुत खांसी बुखार, ऐसे ही सीजन है, हर सलिए होत रहन है, यहू समय होता है। सब कोरोना जैसा नहीं ना, और डेराए की जरूरत नहीं ना। हाँ, सोच सकारात्मक रखा, जौन कुछ समस्या हो के दवाई लिया। कठिन समय है, हाँ, सिकुर के काम लेत जा, बहुत पैसा के मिसयूज न करत जा। अगर हमारी कविता पसंद आवत है तो एक लाइक करत जा, शेयर कइके और सब तक पहुंचावा। अगर अबे ताईं हमरे चैनल का सब्सक्राइब नहीं किए या अगर आपका ई लागत है कि हम सही दिशा में बढ़त ही, तो हमारा सहयोग करा, चैनल का सब्सक्राइब करा और सब्सक्राइब करवावा, जौने से कि ई अवधी के ताईं जौन कुछ आगे लेके चलत ही ना, हम पीछे ना लौटे लागी, नहीं तो कमजोर पड़ जाई। और तो आपको मदद चाहिए, निवेदन है, हाथ जोड़ के निवेदन है, ये लिए हम सीधे लाइव आए आपसे कहे के ताईं, एका सब्सक्राइब करवावत जा। बहुत बहुत धन्यवाद। जय अवधी, जय अवधेश।